ओ हो हो, अबे तक ये सोई अहाँ। 10 बजत है, अबे तक हमका चाय पानी ना मिला। और कहत रही पतोहियन का अलग कर देबे तो 8-7 बजे तोहका चाय पानी मिले। बज गवा 10, अबे तक ये सोई नहीं है। अंदर से उठ के आई, हियाँ सोई गई। भाई रुका, उठाई थे, चाय पानी देख नाही सोवत ही। निरहुकम्मा, हे निरहुकम्मा, उठबू कि नाही? 10 बजत है। ऐसे घोड़ा बेच के सोई अहाँ कि उठावत है, सुनी ना जाता है। रुका तो बताई तोका। ए निरहुकम्मा, निरहुकम्मा। का वा, ई कपारे पे चिल्लात है? उठत ही का तनी के, तनिक चैन से सोवे ना देता है। इतना दिन बाद तो सोवत ही अच्छे से, तो वो सोवे ना देता है। इनका चाहे पानी चाहे सुबह ही। और 10 बज गया तो चाय पानी ना देक चाही तोका? तू तो अबे तक नौटंकी कर देत रहू। वो दिन अबे 8 बजत रहन तो नाटक कर दे रहू, अलग कर दू पतोहू का ही कारण। और आज 10 बजत है तो आज तोहरे चाय पियास लाए लागी है। हे बुढ़ऊ, तू ज्यादा बोला जिन, ठीक है ने? उठत ही का तनी के? तनिक उठत ही, रुका। इस बुढ़िया हमार जीव के नरक करे, इसकी पूछा जिन। ना हम ही मुरहे, ना उही मुरहे के। चाय पानी ना मिलत है, 10 बज गया है, हमरे लाग है भूख। जाते ही पतोहू की अपने चाय मांगे, चाय मिले, हुआं पानी मिले, ये तो नरक कर देस बुढ़िया हमरे पतोहुन का नरक कई के। गैन छुट्टी मिल गई, आराम से सोबे। 10-11 बजे भी चाय पानी आए हन पिए, चाय नहीं सब बना देबे पीहें। तो पसर के 12 बजे भी। हाँ, जब तार नींद पूरी हो जाए तो उठू और पेलू, हम जाते अपने पतोहू की पेल ले। का भा, अम्मा क तबीयत खराब है का? अबे तक सोई है? 10 बजे तक तो कबो ना सोई रहत रही। का होई गया आज? देखी तो। ए अम्मा, अम्मा, उठा। ले, अबे तक बुढ़ऊ आ रहेन, चाय पानी मांगे, एनहू आई गएन। देखा ये का बोलत हैं, नाश्ता पानी एनहू मांगिहैं और का करिहैं सुबह सुबह। का भा रे निरहुआ, काहे मुड़वा पाई के सुबेरे सुबेरे चिल्लाता? का भा, कोनो काम है का? अरे अम्मा, 10 बज के, चाय पानी मिले कि नहीं? मोटकी अबे तक चाय पानी दे देत रही, अब उ चली गया है तो चाय पनिया ना देबू का? मूड जिन खराब कर बेटवा, जा चाय पानी बनाए ले, पी ले, हमहू के लाके दे दे, बुढ़ापा आई ही, ताय माई यही बनाए के दे दे, पी ली तनी के। हम बनाई अम्मा चाय? अबे तक तो हम कबो चाय बनाए ना ही, कैसे बनाई हम? और कबो बनाए दे हो तो बनाईत, कबो बनवाई ना दे हो तो कैसे बनाई? हमका तो अउबो ना करता चाय, हम का का परत यो ना पता है, तो कैसे बनाई? चल, चलते ही बनावे, पी चाय। तो ठीक है अम्मा, हम चौराहा सोई के आवत है, तब तक चाय बनाए रहू। अच्छा, तो का ले चौराहा जाते हमेशा? जब देखा तब तो चौराहा जाते थे। अरे वो अम्मा, कुछ ना, एक थी हमारा दोस्त बुलाया है, ई वजह जाते। नया दोस्त कोनो बना है का तोहर? पहले तो इतना ना बुलावत रहे ना, बहुत बुलावे लागा है। हाँ, हाँ अम्मा, वो नवा दोस्त है। जाते ही, हाँ, आई जाबे आधा घंटा में। ठीक है, जा, जा, हम बना के रखे, आओ पियो। अम्मा तो मोटकी से ज्यादा सवाल जवाब करती है, लगत है पकड़ ले, बतावे के पड़े अम्मा का। अबे नहीं, कुछ दिन बाद देखी थी अम्मा का बोलत थी तो बताई थी। चली भैया बना दी चाय, बुढ़ौनो आ रहन है, बेटौनो आया मांगता, बना दी, नहीं तो कहिए अलग कर दीस पतोहिया का, अब हमका केउ देतो ना आया, गाँव देश वाले हमका ऐसे कहिए। चली भैया पहले बर्तन उर्तन माजी ओजी, झाड़ू उड़ू कुल लगाई तो बनाई चाय ओय। ये समाज के नरक हो गया महीने। का रे ललकी, दखिनहिया कहाँ रह गया, अबे तक आए नहीं? ए जिज्जी, तनी के समोसा के मसाला बचा रहा ने, कहीं चाट बनावे, लागत है वो बनावत ही है, आवत होए बनाई के। अरे आवत जल्दी तो गरमे गरम अच्छा लागत है, हम देखा तनी के तोड़ के खाए है, बड़ा नीक लागत है। गरमे गरम अच्छा लागत, आवत तो जल्दी खावा जाता है। हे रे, मन कहता है माय तनिक बुढ़ऊ के दे दीन जाता है, बुढ़ऊ कितना मयात है न अपने सबका। हाँ जिज्जी, बतिया सही कहतिया, आई जातन बुढ़ऊ तबो कतो से। हाँ रे, उहे तो महू सोचत हई। अब हम लइके जाबे तो बूढ़ा गरियावे लगिहैं। आई जातेन बुढ़ऊ तो मस्त खाए लेतेन गरम गरम। हमहू सोचत रही है। हाँ जीजी। अरे मोटका बच्चा, का बनाए है? अरे लो तू बेटा, कुछ खाए होए का दे तू, चाय पानी दे तू, बड़ा भूख लाग है, सुबह से कुछ मिला ना है अबे तक। अरे तोड़ा बूढ़ा सोवत ही यहाँ। अरे बप्पा, आई गया, कब से तोका इंतजार करत रहे। हम सोचत रहे कि कहिया ना आई जाए बप्पा, तो उनहु खा लेते हैं। समोसा बनाए ही बप्पा, आवा खा। और ई बरे ना लेके आए, वही बूढ़ा देख ली है, चिल्लई है, नहीं तो हम लेके आई बप्पा। तो हाँ, कब से सोचत रहे बप्पा आई जाते हैं तो खा लेते हैं। हाँ, हाँ, समोसा बनाए है, लावा, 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 बहुत भूख लगी है। ए ललकी, दे दे एक प्लेट बप्पा खाए ले, वो वाला प्लेटवा दे दे, बप्पा खाए ले। हाँ जीजी, दे देते, बप्पा खाए ले, लाओ दे देते। ला बप्पा खा, बताओ कैसे बना है। अरे नहीं बच्चा, लावा दे दे, हम जाए के लेके हुआं खा लेबे, हियाँ ना बैठबे। तू सबको खा जा, बनाए यहाँ तो नहीं, हियाँ बैठ जाब तो तू सबको खाबो ना करबे। हम जात ही, तू सब लेके जात ही, वहीं खा लेबे दुअरवा, और तू सबको खा जा हियाँ। हाँ ठीक है बप्पा, लेके जा। देखा बप्पा, बूढ़ा ना जान पाओ ने, बहुत गरियाइहैं हमको। हाँ नाही बच्चा, वो का जान पाइहैं, हम जात ही दुअरवा लेके खा लेबे। बोलिए कह दे बाजारी से लाए हैं और का। हाँ ठीक है बप्पा। कितना दिन होइ गया रहन समोसा वमोसा कुछ अच्छा खाए हुए। हमार पतोहिया अलग होइ गई, तनिक बनाई है, बुढ़िया बनवे ना देत रही कुछ। हमार पतोहिया कुछ खाए के ना पावत रही। चला अच्छा भवा अलग होइ गया है, 10-15 दिन खाइए, बाद में देखा जाए। एक में होइहैं, देखा जाए। अरे रे ललकी, देख रे, बप्पा सुबेरे से कुछ खाए के ना पाए हैं। अबे तक आप सबको रहत रहे तो चाय पानी सब पी लेत रहे ने। कैसे यहाँ अम्मा देखा सोवत यहाँ, बेचारू बप्पा खाते ऐसे भूखे रखे हैं। उहे तो जिज्जी, बप्पा अपने सबका कितना मयात हैं। अभी तक चाय पानी पी लेते हैं बप्पा, पर का करें, बप्पा बूढ़ा सोवत यहाँ आराम से। उहे तो, पता नहीं कहाँ रहि गए दखिनहिया, अबे तक आए नहीं। सही में आधा समोसा खाई के हमार जियरा कहता कि सब खाइन लेई, लेकिन ई ना सुनत नहीं, पता नहीं कहाँ रहि जात है। हे जीजी, देखा चटवा लाए ही बनाई के, कह देतू ललका जीजी के चल के लेवाए लेती। हम एक दुइ प्लेट लेके आई और ना लाए पावत ही। अब पानी पूरी खरीद के रखे ही जीजी, खेलन लेके जात रहन तो हम कहे लावा, अब सब कुछ खाए के मिलत है तो पनियो पूरिया ले ली, खाब अच्छा से पार्टी हुई जाए जीजी। अरे रे दखिनहिया, तोरे चटवा के चक्कर में समोसवा जुड़ाई जाता है। आओ जल्दी खावा जाए। आ ललका जीजी, चलतू ना का लवाए लेतू, अबहीं अकेले अकेले जाब तो फिर हमका दुइ बार जाए के पड़े। जा रे ललकी, लवाए ले। हाँ जीजी, जात ही लवाए ले जल्दी। लाओ, कहे मुँह रख दे, लाओ। सही में तो दखिनहिया बड़ा निक बनाए हैं, बड़ा निक खुशबू आवत है। जा रे ललकी, जल्दी लेके आओ, खावा जाए। हाँ जीजी, जाते। का बताई अपने देवरनियन का कि हमार ई सब खाए के तनिको जीव नाय कहत है। का करिए, नहीं सब जनी खातिर तनिक हंसत ही, नहीं तो हमार हंसे के मन ही नाय कहत है। एस करेन हमरे झिंकुआ के पापा और बूढ़ा, ओनही के कारण अलग होई गए हमहू। एनहू दुइ जनी आई गई हमरे पीछे पीछे, नहीं तो हम अलगे न होइत सही में। अब इन्हन का खुश रखे खातिर हम का करी, हमहू खुश रही और का। का भा जीजी, काहे ऐसे मुंह न बना ले यार? का भा? अरे लागत है इन्हन आई गई। कहाँ रे, कैसे मुंह ना बना ले आई? अरे कुछ नहीं, देखत रहे हैं समोसवा। आओ दे तो हम खावा जाए, कब से ठंडा हो जाता है। आओ जल्दी बैठ। हम तो डेराई गए जीजी, हम कहे कुछ हो गया बा, ए बरे मुंह बनाए है ऐसे। आ नाही रे, आओ, आओ। जीजी सुना, पहले गरम गरम ना चटवा खाई ले, बहुत नीक बना है सही में। हम एक चम्मच खाई के देखे, बड़ा नीक है। हाँ रे, हाँ, हाँ, सही में बहुत नीक खुशबू आवती है। चलो पहले उहे खाए लेवा जाए, चटवा गरम गरम है तबे अच्छा लागत है, नहीं तो अच्छा ना लागत है। अरे रे दखिनहिया, उ रहे चटवा, अरे होते तो एक प्लेट का बोलते हैं बप्पा को दे दीन जाते हैं, उनहू खाए लेते हैं। अरे जीजी, बप्पा हमका रास्ता में मिला रहने, तो हम पूछे तो कहे नाही बिटिया, समोसवा खाए ले बस, हम ना खाबे चटवा वटवा, अब हमार मन ना कहता खाए के। कहन बुढ़ाई दाऊ ई चटवा ना पचे, समोसवा बल्किन पची है, यही बरे ना लेहन बप्पा। अच्छा, अरे रे कितना नीक नीक लागत है, चला खावा जाए। तो मुँह कहते कब से जीजी, खा लेवा जाए जल्दी जल्दी। हाँ जीजी, सही में। ए देखा माई हरे का, या देखा, सब जनी के लेहे हैं खाए के हैं। हमारे सबके कौनो फिक्र ना आए है। अलग का हुई गए हैं, अपने मन के घोरी हुए हैं। देखा, समोसा, चाट, पानी पूरी सब जनी खाती हैं। हमरे बुढ़ऊ खात हैं, जाए के देखी तो कहाँ बाटे ना, तो उनका बताई थी हम। सही कहत है जीजी, 4 महीना होइ गए समोसा, चाट, पानी पूरी तो मुँहे ना देखे के मिला रहा ना। एक बूढ़ा कबो देखे के न दी, भले अलग कर दी। अब मन कहे जब से खावा जाए, पिया जाए, जितना मन कहे नरक कर दे रही बूढ़ा। और का जीजी, समोसा और चाट तो देखाइन का ना मिलत रहन कबो। इहो ना कहा कि बनाए ले खाए ले, बाहर से मंगावे के तो जोड़, कबो ना कहा कि बनाए के खाए ले। हाँ, जीव भी आई गए रहन। अरे वाह, बुढ़िया बहुत दुष्ट रही, अलग होई गई, ठीक है, आपे सबको बनवा जाए, खावा जाए। अरे जाए दे रे दखिनहिया, का तो नन फालतू है बोलत है ये, जाए दे, जैसी अलग होई गई ओके बाद का करे। अरे चुप रहा जीजी, बूढ़ा मर जाती तबो छुट्टी मिलत। कौनो कामे के ना आया है ना धामे का, दिन रात अढ़ाए रही है, अढ़ाए रही है, और इतना मूड खराब करत ही पूछे जिन। अरे इनका माई देखा घोटा हो का, आवे तो हमरे बेटवा के तो बताई थी जौन अलगे होई के बड़ा खा दिया है, तो तोका बताई थी हमारा बेटवा अगर हमरे मुँह होई जाए ना तो तोका सब जनी के देख लेबे हम। अरे जानो जीजी, एक दिन कहे चली बूढ़ा तनी के आलू उलू बैठाए के चाट और आलू पूरी बनाए ली, कुछ बनाए ली, खाए ली, हमार मन बहुत कहत है। तो कहा थी, हाँ, अरे तोहार बाप छोड़ के गए रहे ने, यो कौनो सहूलियत है जीजी उनके बोले के? इहे बतिया जीजी ना अच्छा लागत, आ जल्दी से ना बाप महतारी पे चढ़ी आथी, इहो कौनो सहूलियत है उनके बूढ़ा के? अरे नाही माई, अरे तोहरे बाप तो रख के गइन ना जौन आजो पेलत यह। अरे हमरे बुढ़वा के वजह से नहीं तोका सब जनी के एक दाना ना देत, जमाइने सब जनी आए हैं हमार बुराई करे। अरे जाए दे रे, जनती नहीं बूढ़ा कैसे हैं, हमरे साथे तो का का करे हैं, तब हम चुप रही थी। जाए दे, हमार कब से 25 साल हो गए शादी ब्याह भए, तब हमार ही जिंदगी कटती है, जनती नहीं है। तोनन तो बहुत दिन अबे ना भवा, 10 साल होइ गया होए, बहुत भवा होए। हम तो 25 साल से उनका झेलत ही, तब वो हमका अलग बिलग कइ दी, तोहार सबका का कही। अरे महाराज जी, अबहीं हमरे उनसे सलोनिया के पापो से बात भई रही, कहेन हम आवत ही। हमका ना पता है, शायद बूढ़ा बताए ना है कि अलग भई हैं सब जनी, नाही तो हमका चिल्लातेन, कुछ बताए न त बोलेन ओलेन नाही, बस इहे कहेन हम आवत ही, अम्मा बुलावत ही यहाँ। उनके शायद तबीयत खराब है, तो हम कहे हाँ ठीक है, आई जा, हमहू ना बताए कि अलग अलग भा हैं। अरे बाप रे, हमरे बेटौना से बात कइ लेहे हैं सब जनी। अब लागत है अपने बेटौना को फोन कइके बतिया के पड़े, नाही सब जनी अपने मोरी में कइ लेंगे। हम जाके बतलियाई थी, एक ही हमरे कइती आई है, उन्होंने दोनों आई है, तो उनका अपने कइती कइ ली बस, कमइया देवे करी है, नाही हम कमइया ले लेंगे तो हमार चली गई। तो देवर जी कुछ कहेन नाही रे, कब तक आवत है? नाही जीजी, कहत रहेन अउबे, लेकिन ई ना बताएन कब तक अउबे। हाँ, बताए होतेन तो ठीक रहते, लेकिन अब कुछ बतउबे ना भएन तो का बताई। अरे जनते ना रे, बूढ़ा के फोन कइ दिहे होइहें कि चला आवा बेटवा, उनहू ना बतावत, यहाँ होशियारी खेले हैं, नाही हुई से वो इधर उधर समझाए देइहें तो बात इधर उधर होइ जाए, ये बरे अटे। कहा जीजी इधर उधर करे, यहाँ का बात होइ जाए? अरे रे, जनते नाही, अब हुआँ है, तो अगर वही बताए देइहें, तो इनके बात सुनिहें, तोहारे लगे फोन करिहें, तोहार बात सुनिहें, तो होइ सकत तोहार बात मान ले। ई बरे बूढ़ा सामने से बुलावत यहाँ, ताकि अपना रोए गाए के जैसे हमरे इनका झिंकू पापा क करे यहाँ, फंसाए यहाँ बाती में, ऐसे उन्हों देवरो जी क फंसाए ले, समझे? तो जनते नाही। हाँ जीजी, ई तो बतिया हम समझबे ना भए। नाही तो अबहीं हम फोन कइ दी उनका, कह दी आवा हुआ जिन, अम्मा के तबीयत ठीक है। हम नाही फोन करब जीजी, कह देब आवा हुआ जिन, तबीयत ठीक है अम्मा के। महू जीजी फोन कइ दी, कह दी आया आया जिन, अम्मा के तबीयत ठीक है। हाँ, हाँ, तो सब जनी फोन करा, उससे पहले हम चलते फोन कइके अपने बेटवा से बतलाए ले। कह दे हमार तबीयत खराब है और तोहार दोनों मेहरारून हमार कहा मानत ना है। देखा, हम बताई थी कि नहीं? अब तोहार बहुत ज्यादा तो सब जनी बढ़ गया ना, ये चाट समोसा जौन पेलत है ना, पेलवाई थी, जाए के हम बताई थी तोका सब जनी के। हाँ, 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 फोन कइके बतलाए ले तो, नाहीं जनते ना ते बूढ़ा का, अगर कतौ से भी जान पाई ना इन्हन ये प्लान बनावत यहाँ, तो तुरंते फोन कइके बतइहें देवर जी का, और कुछ ना कुछ बहाना कइके बोलाए लेइहें, तब तक कितनो कहबे ना, वो माने वाला ना है देवर जी, बूढ़ा के छछंद हम जानी थी। अरे देवर जी, तोहनन के बात काहे सुनत हन, जनते नाही, अब वो दूरी रहत हन, इतना उनसी बात होत नाही, आ तोसी बात होत है तुन्हन से, ई बरे अटे। और हमरे झिंकुआ के पापा दिन भर अपने अम्मा के लगे वहीं डटा रहत हन, हमसे बोलते न बोलते हइये नाही, हमेशा हमसे झगड़ा ही करत रहत हन, त ई बरे अटे हमेशा हमसे झगड़ा होत रहत है। और देखती नहीं है अब का भा है। नाही जीजी, जाए दे तू, अबहीं वहीं चलते हम तुरंते फोन करब, चाट ओट बाद में खाब है। पता लगा आए होई गए तो फिर और समस्या खड़ी होई जाए। ऐसी अच्छा है, अबहीं हम फोन कइके बतलाए ले। रुका माई हरे, हम तोको बताई थी, बढ़िया है फोन करे वाली, तोको तो बताई थी। हाँ, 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 दखिनहा तई कह दे, हमहू चलते ही करे, हमहू बताई थी उनका, बहुत ज्यादा अपने महतारी कहा मानत है। कह दे, कह दे दोनों मिली। हाँ, हाँ, मोटका, एनहू दू जनी के सिखाए सिखाए आगे लई जात है, रुका तोका बताई थी। हाँ, हाँ, माई हरे, पेला चाट समोसा खूब बनाए बनाए। लागत है तोहरे बाप महतारी दइगा है, ई बरे चाट समोसा पेला जाता देखत है। सुबरहिन कले परसों भवा अलग भए, चाट समोसा देखा, चाट समोसा पानी पूरी खइहें। आ जीजी, पता नहीं काहे अबे तक बूढ़ा के बात करत करत ना हमरे दिमागवा में बूढ़ा का आवाजिया आवे लागी है, जैसे लागता पिछुआ बूढ़ा बोलत है। अरे रे, सही में बूढ़ा पिछुआ बोलत है। हाँ माई हरे, पेला खूब चाट समोसा। बूढ़ा, अब तो है काहे मूड फाटत है? जब हम सबको अलग है, ये जौन मन कहे तौन खाई, चाट समोसा खाई, चाहे पूरी पूरी खाई, चाहे पानी पूरी खाई, जौन मन कहे तौन खाई। तू काहे फालतू में बोले आया हमसे सबसे? अच्छा, तो अलग होइ गया है तो सब जनी अपने मन के घोड़ी भया का? जौन मन कहे तौन खाबू। हमरे घरे के राशन पानी लागत है, केहू के और के घरे के खतम हो जाए, फिर हमरे के हमसे उठाए लेबू। कहबू और का अलग भया है तो का मजा केहू घरे मजूरी करे? सब जनी आए हैं चाट समोसा खाए, आवे तो हमरे बेटवन का बताई थी। अब बूढ़ा के का धमकी दे दिया, जब अलग होइ गया तो अलग होइ गया, हम सबके जौन मन कहे तौन खाबे, हम सबको जहाँ से मन कहे तहाँ से खाई, अब तोका बोले के जरूरत ना है। हाँ बूढ़ा, सही बात ही है, दखिनैया सही कहती है, काहे अलग करू हूँ, बहुत ज्यादा अलग करे खातिर तू करे रहू, अब अलग कर दिया तो हम सबको जौन मन कहे तौन खाई, तू के हो तू बोले वाली हमका सबका। आ तुही नहीं हो इनका दू जनी के चढ़ावे वाली, तुही नन दू जनी के लाइक बढ़त ही है, नहीं तो हमरे आगे कबो आज तक जबान ना खुलत रही है इनन के, तुम्हारे इस कारण ना इन्हनों के जबान खुले लगी है। हाँ बूढ़ा, जिज्जी कुछ बोला वाला जी, जा हियाँ से, हमारे सबका जौन मन कहे तौन खावे। अरे खातू नहीं मारा ही, हम जात ही। देखो जीजी, अलग कइ देहे तबो जितान ना है, अलग कइ देहे तबो आपस को बना के खाए ना सके। अच्छा। आ जाए दे रे, खावा जाए आपस को, नहीं ठंडा होइ जाए। हाँ जीजी। अपने मन के भए हैं सब जनी। कितना नीक समोसा बनाए हमार पतोह, आज तक कबो ऐसे खाबे ना है।